ए सढ़ुआइन। का बाटे? नहीं आवा। का करत रहे घर में? कुछ नहीं, पहुड़ी रहे। देख, खेते चल, तू पानी लगावे के रहा, नहीं खेतवा सींच लीन जो ना। हम ना जाब, इतना तेज घाम लागत है नहीं। डेरा जिन, घाम हुआ ना होए, हुआ तोकरे बरे टेंट छवा दे बीडीसी के लइ चल के। नहीं, चूटी गिरे। टेंट में कौन चूटी गिरे सढ़ुआइन, तू तो ऐसे बोलती है, पहले चल तू नहीं। अकेले हमार हुआँ जीव ना लागे, बात समझा करा। तू रहा साथे ना, ज्यादा अच्छा लागत हमका। हम जाबे ना करबे। पहले चल तू नहीं, आवा। सढ़ुआइन, पंपिया तू लेहे चल तू। नाही, हम ना चलबे। अरे लेहे चला। कतौ गिर जाब ले तो का करबे? अरे गिरबू काहे बरे, हम ही ना पीछे से थाम ले, टेंशन जिन ले। अरे तो हैया गाड़ू, ढेर के हमरे बहिनी के साथे लबर लबर करबो जिन करया। और नहीं भाई निकरब ना तो ही बेलना से तोहे खूंदबो करब। तोहरे दीदी कहाँ, सुनत यहाँ का? सुनिहैं ना, का करिहैं? पहले नहीं बता पाऊ, दीदी इठाइन यहाँ ताई कम बोले। अच्छा चला, पंपिया ले चलबू कि नहीं? हम ना ले जाबे। बोला, हम ही ले चले, हम ही बिछौबो करिया। आउ का? चला ठीक है, तू साथे रहबू, सारा काम हमार खेते में होत रहे, ले चल। चला। पंपिया नहीं लेके आऊ सर भाई, हमारे हाथ पिराए लाग। का जीजा, गेहुआ झुराए जात गया तो सींचे आया, हाँ? ससुर, इतना जल्दी झुराए कैसे गो? हम तो कहे बे सींचे के यहाँ चली, सींच ली जो ना है। झुराए गया तो आया सींचे। सही बताई ना, तो पंपी बहाना रहन केवल कि जौन हाँ जाते खेत सींचे। हुआँ बहिन तो दीदी के सामने का कही कि जौन हम सढ़ुआइन के लिया जाते खेत घुमावे। हाँ। तो केवल घुमावे तोहका आए है, बात समझा करा। तोहका इतना मयाई समझती नहीं का बतिया? हाँ, इतना तोहका मयाई था। का जीजा, यहाँ खेत में घुमा लिया आया है। तो का भो, खेतवे दिक्कत का भा? जो ना हम कहे जो ना बाकी बतावत कहाँ चलबू घूमे, तोहरे बरे तो हम हमेशा हाजिर रही था। हमको चला किठार लिया के, गुप्ता के यहाँ चाउमीन खाओ। बस? तो पहले बताओ रहे तो तुरंत हो जाए। तो कैसे, बहिने चली कि पंपिया वम्पिया लेहे चली है, दीदी, थोड़ी देर ही रुक जा, तबे तोहरे दीदी जइहें, देख लिहें ना, तुरंते कहिहें, "कैसे तुम जल्दी लौट आए, सींचन नहीं का?" तो का करबो, का जवाब देबू, बतावा? का देबे, कुछ नहीं। तो फिर यही बरे कहा थे, कुदरिया आज में बैठ के बतियावा जाए, फिर वहीं चला जाए। आओ चली। बहुत जोर घाम होइ गया सढ़ुआइन, कुदरिया छहा लीन जाए, फिर वहीं चला जाए जौन है। कसो पवन भैया यार। का बा हो? खूब सढ़ुआइन के खेतारी में घुमावत आ हो। अरे तो सढ़ुआइन हमारी यार, हम लोग घुमाओ, तू घुमाओ गया, तो हाँ गए छाती फाटत गया इतना। हमारे छाती काहे फाटे? अरे काय बरे तोरे जलन हो दिया बोलत है। अरे जलन नहीं होती है, हम दूजे यही की जात रहे, उधर देखी हमरे भाई तेरा। जात नहीं रहे, हमका पता है तू का करत रहा है। यहाँ जासूसी करे आ रहा ना कि सढ़ुआइन लिया के जात है, चला देखी जाए कहाँ लिया के जात ही। कहाँ लिया के जाबे करबे खेते में? ए सढ़ुआइन, आवा चला तोका लालगंज संवरिया किहाँ के रसगुल्ला बढ़िया बढ़िया खवाई, इनके पीछे का खेतारी पर। तबे हमरे सामने हमार बेइज्जती के सढ़ुआइन का हमसे कहा था, हाँ? आउ का तू खेते में ही है, ये झुरान हुए, गेहूं बाली देखावत आ, इनका चली नया नया रोड देखाई। रोड देखावे हम बाटे, तोहार जरूरत नहीं बा, ठीक है ना? अब ज्यादा दिमाग जिन खराब करा सूरज, इहो बता देते ही अब। हम बोलबे न करबे, तहार सढ़ुआइन या चाहे तू इनार म लइके कूदा, चाहे जहाजी पर से उड़ा, चला। तो काहे बरे हियाँ आए हा जो ना? नहीं, सारन कहाँ जीव फाटत है इनके। सढ़ुआइन हम अपन लइके टहरत। चला सढ़ुआइन नहीं आए हैं, ऐसे दो चार लेने और हो जाए दिक्कत। चला। आवा जल्दी जल्दी चला सढ़ुआइन, नहीं तो हो जाए देर। ओ, यो, ओ, तो। जीजा, हमरे गाय, हमरे माथे कोट हन पंप, अब लेके जाई है का? ए, अरे यार, सढ़ुआइन छोड़ तू का। बताओ, हम सब के था बरे ही, आए? चला बा, चला। चला। अब कहाँ गए तोरे जीजा? इहे में गान डालत दौड़त। ओए, और ओके कोनो काम धाम नहीं रहता, भागत रहली छोड़ छोड़। देखा, इतना अकेले छोड़ा जी। देखाई गया ना निमरुक बंस, तो हमारा टंगरी टूटिन जाए। लागत है। तो ए, कोई विचार ही नहीं। के अटै चिन्हत यहाँ? हमका का मालूम के अटै? का हो, तू कैसे हियाँ आ गया? आ तोहका यार कुछ समझ में आवत कि नाही, सढ़ुआइन हमार, तू लग हियाँ टहरत आ कैसे? अरे यार, तोहार सड़ुआइन का हमार सड़ुआइन ना बा का, तू बतावा ता हमका। हाँ, पूरे गाँव सड़ुआइन आटे ना, हमार सड़ुआइन होइ गया तो बतावा चला। अरे यार, एस तेस सड़ुआइन नहीं, का ते का कर बराती लिया गए रहा। खिचड़ी बैठा है मार, जीजा, ले हना घिउ लइ ले, जीजा, ले कचौड़िया लइ ले, जेबा में रसगुल्ला भर दी, तो जीजा बनवाए दे रहा। अरे तो बराती में तो सब है सड़ुआइन जीजा जीजा करे, तो का करबे, सब पीछे लगा रहते हो। वो तो हमारा राजा का जाता यार, हमारे अधिकार आता है, हमारे अधिकार का मारा जिन, हम बता देता ही। हम अधिकार नहीं मारा, चुपचाप यहाँ निकल ले, बता देते हैं भाई, हम सही सही मारे लागो, अधिकार की बातें जा जा। सड़ुआइन, जा, जाता ही हम। निकल ले चुपचाप। तोरे कुछ समझ में आवत है कि नाही? कहा का? चल। इनका चिन्हत रहो क्या? हमको का मालूम के आटे के नहीं। वो देखे है तो पंप कहल क्या तू ले चल दिया हमको, ले चल तो। जेहन को वो पहुँचे हैं तो वो चिन्ह पहचान बोला करा, सब पीछे आगे पीछे ना बोला रहा करा, ठीक है? तो, ए, काहे लड़ा था? फिर आ गया। ओयो। फिर आ गया हो, फिर आ गया हो। मारी ना, तोहका काहे तनी माया लागत है, उनका हम मारत है तो। हाँ? चला, अच्छा लड़की। मारत हम ही, माया इनके लागत है। जीजा बहुत थकाए लाग गए, इतना दूरी घुमा लाया खेते, पानी पियास लागा। पियास लाग गई भाई? हाजिर है। ए, हाजिर है। काहे यार, हम आज जो नहीं जिए दे चाहत हा। अरे यार, कबो तोहरो बियाह होए, तोहरे सड़ुआइन नहीं है, काहे हमका जिए दे यार आराम से, परेशान कर देता। अरे यार, अब तू फिर वो बियाह वाली बात ला दे। पचासन जने यहाँ सब नहकार चला जाता है। अरे तो नहकार देना, जहाँ किस्मत होए हुआँ बियाह होए, जहाँ कहाँ दुल्हन होए हुआँ मिले तोहका। हे भगवान, कहाँ लिखे बाटा किस्मतिया? बुलावा यार, खोले पन्ना हमार भाई। यार, जब किस्मत में होए तब मिले यार। नहीं, भैया परेशान। हम आपको ले जाए तो जब तू लिया के रहा, जब कहे बैठा रहा, आपका खिचड़ी काहे बरे कहीं जीजा, काहे कहीं बतावा पहले। अरे यार, तू हम रह जाए बस। यार भाई। चुप रहा बस। हम बता देते ही। काहे कहीं ही। तो का करी, कहे हैं तो इनका तू ले जा, फिर और का बताइए? नहीं, तो हम ले जाए वाली बात नहीं करते ही। तो? और तू कहीं ले जाता है? बतावा। अरे यार, नहीं, हमारे नहीं, तोहार सगी ही ना? हाँ। हमरो सगी ही बतावा। कैसे तोहार सगी ही हमको बतावा? तोहार कैसे सगी बतावा? यार, इनके बहन हमार मेहरारू यार, हमार सग नहीं भाई यार। हम तोहार का लागी भैया? अरे तू तो हमार भाई लगबे करत तो है। का लागे हमारे? बतावा। सही कहा था यार, फंसा देत है यार भैया यार। अब तू फालतू से बोला कर रहा है, लोटा लोटा मारबो कर तो का हम। अच्छा लोटा, अरे मुंडा हम पानी पी ली, पियास लागी है। ठीक है, ला है पानी पीबे का, ले तू पी ला, पहले पियासी तू रहे हो। ले। बतावा था। पी ला तू, ज्यादा और तो बता दे, फालतू में सलवानी का अंड बंड बोलबो जिन करे। अच्छा, पीछा करब बंद कर दे यार भैया, काहे इन्हन सारे हमार दिमाग चकरिया दे हैं एकदम से। कतौ रहा है, कौनो काम नहीं। अच्छा, अच्छा, सड़ुआइन, आज बात तू खेते जी चलू हमरे साथे, नहीं तो हमका जिए न दी है।